केतना गर्दा परत है बतावा, एकदम हम साफ करत रहे और ये गंदी होत रहा थी। तू ऐसे गंदी हो तो हम केतना साफ करब बतावा। एतना गंदी होइ जात हू, एतना गंदी होइ जात हू कि हम रोज तोहे चमकौते रही तो तब तू गंदी होइ जात हू। बताइ देते, एतना गंदी जिन होवा करू, चाट जावा करू कचड़ा माटी कुल, समझ जाऊ। तू ही त हमर जान हऊ धन्नो, दिल के अरमान हऊ धन्नो, रह ना सकीला तोहरे बिन हो। एकदम जब चमकत रहबू ना, तब हमें बड़ा आनंद आवत तोहे देख के। काहे के जानत हऊ? जब से तोहे लियाए, तब से ना हमें एतना सुकून बा, एतना सुकून बा कि तोहरे दिहा कुल बा, बताइ देत हई। आ तोहे एतना चाहित है, एतना चाहित है ना, जेतना तोहे चाहित ना, ओतना अपने आदमी के ना चाहित। अपने आदमी से ज्यादा तोहसे प्यार करित, हाँ, बताइ देत हई। आ तू हमार साथ दे रहो, हम तोहार साथ देब बराबर, ठीक है? हाँ, गंदा उंदा जिन हुआ करा, एकदम तोहे आँखी में बैठाए के रखा, तू टेंशन जिन लेवा करा। हाँ, तू हमार खाली साथ दे रहा करा बस, ठीक है धन्ना? हाँ, बतावा, पता नाहीं कहाँ से एतना कचड़ा आवत है, जम जात है। रोज केतना साफ करा, बाकी रोज के रोज जमाई जात है। गंदी जिन हो करा, बताइ देत हई। एक बात बा, तू हमार जान हऊ जान, अगर तोहरे ऊपर एतनिक धूर बैठत ना, तब हमार करेजा जवन हो ना, एकदम करकई लागत है, बताइ देत हई। हाँ, चलते अब हम बैठे। हाँ, अब तू आराम करा, झाड़ पोछ देई हम ना, ठीक है? हाँ, हाँ, चला। चलो, तुम्हें साफ सूफ कर दे, अब चलते हम बैठे चढ़ के, हाँ? और ऊपर तनी साफ कर दे। ए, हाँ, धन्नो हमार एकदम थक ही जाथिन। बतावा, एतना थकाई तोहरे लग जात है, तोहे बताइ दे चाहे ना। अगर हम तोहार न सुनब, तू हमार न सुनबू त सुने के, हैं? तोहे सुने के पड़े हमार, आ हम सुनब तोहार। बताइ देते, जौनी दिन तोहे थकाई लाग रहा करे, कह दो दिन हम कतई जाबे न करब कतौ, हम तोहे ले जाबे न करब, बताइ देते। हाँ, बताइ देते, साफ सुथरा एकदम चमकत रहा करत, जइए देख के हमार एकदम जीव न गदगद हो जावा करे। कतौ से आइत न तोहे खड़ी देख लेइत न, ई जान ले हमार जियरा एकदम गदगद हो जात है। और का? सखी लाले ब्लाउज के लाल सड़िया, सखी लाले ब्लाउज के लाल सड़िया, हमर पियवा चलावे, हमर पियवा चलावे डीजल गड़िया, हमर रजऊ चलावे डीजल गड़िया। हाँ, सही कहे ना, वो नुआ हवाई जहाज चलावत हन और यहाँ हम तो चलाइत है, मतलब दोनों मैटर एक ही बा। ने? हम लेडीज ड्राइवर, ओ जहाज ड्राइवर। ए! कहो। बड़की लेडीज ड्राइवर भइल हो। कहो। ई 10 बजे था, हाँ? 10 बजे चाहे 11 बजे, हमसे का पूछा था? घड़ी में देखा। ए, 12 बजे था, हमार गेहुआ आधा चर गया चिरई। हाँ? आधा चिरई चर गई। अरे काम तोहर गेहूं रखाई। ए, गेहूं ना रखैबू त का करे छिटवाए देहु सझवा? हाँ? सझवा का करे छिटवाए देहु? सझवा का करे छिटवाए दे? हाँ, का करे छिटवाऊ संझा? हम तो कह रहे तू छीट दे। हाँ, कहू भाई कि छीट दे भैया। हाँ, हाँ भैया, आ जाओ। नीचे उतरा, नीचे पहले उतरा। अच्छा, ये बतावा। पहले नीचे उतरा, कपरवा जिन कपार खा। मार के भगबा का हमें तू? अरे, हम काहे तोहे मारी भागा? आवत है नीचे, तो डेरात ना है हम। कौनो गुनाह करे ना है। काहे तू डेराबू? अरे, हट बच्ची, तो हट, हट, तो हट, तो कूद जाए इनके ऊपर, टूट जाए। नहीं, तोरे ऊपर ना कूदब। बोला अब। तोरे बात के कौनो वैल्यू होला? काहे के नाय होत? हाँ, हैं? संझा के गेहूं छिटवाए देहू। हाँ। इतनी पहले आधा चेखुर उठा ले गए ना, आधा चिरई चुग गई। अच्छा, ये बतावा, तोहरे गेहूं के हम ठीका ले हई, हम ना नहाई खाई, हमार धनो ना नहाई खाई, पहुंच जाई तोहरे खेते में। ए, ठीका पर हम इतनी पहर ना जाइला दिन दुपहरिया में, ठीका के नाम संझा के लेल करा, समझू? हम जब खाली रहब तबे केहू काम करब, बताए देते, बनुआ गिरी हम ना हई। अरे भाई, बनुआ गिरी ना हो तो तुम लेडीज ड्राइवर का करे हो जो? बनुआ लेडीज ड्राइवर है, अपने मन कहे, जब हमार मन कहे जहाँ जाए के हम वहाँ जाब, बताए देत हई। अरे तो हमार मन वाली बात ना, पैसा देब, वैसे ना जोतवाई था। अरे तो हमहू काम करब तब पैसवा लेब। हाँ तो हमार गेहुआ का करे छिटवा देहू? का करे तू छीट दे, हाँ? कहू तब छीट दे कैसे? अरे हम कहे रहे अबेर सबेर आई, तब से तू चढ़ गया हमरे नोटा पे आई के। अरे 10 बजे कह के 12 बजे तो समयो पर ख्याल हो तोरे कुछ? नहीं, हम समय ना देखी, हम अपने समय से काम करी था, जाना? अगर तुहें इतने जरूरत होइ ना, तू जाके केहू और ट्रैक्टर देख ले। हमार धन्नो इतना केहू तावेगिरी ना सुनिहैं, बताइ देत हई। ए देखा, हम बहुत ट्रैक्टर देख लेब, समझू? हाँ? का रहल कि तई पुरान रिश्ता चलल आवत रहा कि एक्के जने जोतवावत रहा सब। एक्के जने जोतवावत रहा, तू जा अब केहू क हेर ले। न पटैते। ए देखा, हेर लेब ना। हाँ। मुँहा जाए ना कुछ, समझू? अच्छा, तोहार कहे के मतलब बा, तोहार खेत जोती तब हमरे मुँह में जात है, हाँ? और का? और जब खेतवा न जोतबू, हाँ। सबके कह देबू हम तोहार न जोतब, का यहाँ बैठ के? अरे तोहरी एहसास, 10-20 जने रोज तेल लगावत हन, भैया तनी आई जा सबेरवा, भैया हे लेडीज भौजी तनी आई जाओ हमार खेतवा जोत दू। 10 जने तोहरी ने तेल लगावत हन। हाँ, हाँ, आइब। हाँ, अरे, भैया, आई जाओ, आई जाओ। 10 जने में से के हमहू हई। अरे सुनो हमरा, 100 भेड़ अगर मूते और एक ही ना मूते ना तो झुराई ना जाए, बताइ देत हई। भेड़ मूतब और एसे का मतलब बा? हाँ, उहे जैसे 100 जने जोतवावत हन, तेल लगाई करत हन, अगर तू न जोतवइबा त हमार धन्नो तोहरे बिना सुखाए थोड़ी जइहैं। तो तू हमार गेहूं को दाम दे दे बस जी ना। गेहूं के दाम हम ना चला, हम 2 घंटा बाद आइब। 2 घंटा बाद कैसे आइबू? हे भौजी। 2 घंटा बाद आइब। चला, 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 बहुत इमरजेंसी है, चला। कब हो? चला, चला। अरे, कतौ कुछ होई का? नहीं, चला, बहुत इमरजेंसी है। अरे यार, बताइबा केरे का भा है? खेतवा हमार न जोतबू? हाँ? खेतवा हमार न जोतबू? तब का, झुराई गेल एकदम। बड़ा उतलैली चापे खेतवा जोतावे के। अरे, तो आज 5 दिन कहे होई गेल। 5 दिन कहे होई, ठीक है, हम जानत हई। झुराई गेल, पानी के पैसा दे रहे। पानी के पैसा? हाँ, झुराई जाई, झुराई जाई। ई बतावा। कै जने के बयाना ले हो? हाँ? कै जने के बयाना ले? पूरा गाँव भर के बयाना ले है, हैं? ई बतावा, जोतबू कि ना? ए भैया, तोहरे ताव पे हम ना जोत पाई, बताइ देत हई। एक काम करा, इतना ताव से अगर तोहे जोतवावे के हौ ना, जा पैसा लेके आवा, पुराना पैसा पे करा और ट्रैक्टर हम लेके चलत हई। जा। अरे पुरनका खतवा पे लिखला ना। अरे खतवा पे लिख लिख का अचार डालब, हैं? कि हमरा मुँहे जूठ लागे। देवाई अब पैसवा तोहार, भागत है लेके। हाथ जोड़त है तोसे, हाथ जोड़त है। अब जेकर पुराना बाकी होए मिले, तब नई जोताई होए, बताइ देत है हम। मुँह उठाए चला आइबा। सबकर बाकी लगावलू, हमार कहबू नाहीं, टनाटन पैसा दे। हैं? हमार कै दिन बाकी लगाए रहू? हाँ? हाँ? अरे तो सबकर हम बकिए लगाए जा, उहे कहा नाहीं बा। घोड़ा जब घासे से दोस्ती कइले, तो पेटवा कहाँ से भरे? तू चलत हो कि नहीं? हाँ, नहीं। मतलब हमने 2 घंटा बाद आइब हम। हैं? खेतवा ना जोताई? अरे टकाटक लियावा और चली तुरंत हम। उहे तो हमार काम बा, उहे पेशा बा। उन तो देत हन ना। हैं? उनकर तो कम से कम जोत दे। ओ हाँ, उनकर कहा थे 2 घंटा बाद आवत है। चला, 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 फटाक चला। हाँ? चला, हर बाना चला, फटाक से चला। चला, तू खेते में पहुँचे, हम आवत है, समझा? देखा, हम हुल जिन दे। काली से कहा तो आवत है, आवत है। हमार बार नोच के लेके चला जा, नोच के लेके चला जा। आए है हमार कपारा चढ़ के एकदम हमें नोच रहा है। चला, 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 चला। तू तो गजब हऊ। हे देखा भैया, हम ऐसा नौटंकी ना चाहित। अगर तोहरे इतनी शौक बाटे खेती करे के, तू जा एक ट्रैक्टर ले ले, आपन दिनों रात जोता, दिनों रात बोवा, बताइ देत हई। ट्रैक्टर ले लेम ना? हाँ। तब नेबुआ पे नून धई के चटबू? नेबुआ पे नून धई ना चाटब, हम खाली देखा बे, हम देखे बदे लियाई है, बताइ देत हई। बदे लियाई लो तो का करे, जोते बदे निकाल दे। अरे तो जब भाई गोड़धरिया होत बा भैया, हमार खेती होए के चाहे, पंच कहें तो लिया खड़ा कर दे, लेकिन जब तू सब एस तरह जोतवाइबे तो हमरे बस का ना आइबा, बताइ देत हई। तू ना जोतबू? ना, ऐसे ना जोतब, अपने हिसाब से जोतब ए हम। देखा, अबहीं तक जोगवत है। तोरी के नाई दुई ट्रैक्टर लिया खड़ा कर दे हम। अरे तो तू आजै लिया रे, पाँच ठे, दुई ठे बतिये जिन करा। ताव जिन देखा हम कह देत हई। तू जोतवाइबा कि नाई? जोतवाई ले त पैसा देइला, वैसे अरे तो हमहू फ्री में ना लेइत पैसा, जब जोतवाए था, आदमी के जब ताव से काम ना होई तो तोहर जोतले जोतैले का फायदा बा? हाँ? हाँ? का फायदा बा? माने दिनों रात हम सबके खेते में खड़ा रही, पानी दाना ना करी, अपने घर दुआरे, अपने लड़का बच्चा अरे भाई, तोहार रोजी रोटी है, तू रातों दिन एक कह दे। रात ये जान ले, 5 दिन से हमें कहे हैं, अब 5 दिन से पनिये दाना करते हैं। इनकर खेतवा उखड़िए तब का करिए? ई बतावा, रातों दिन तू कहा था सीजन में तोहरे हम खेते में खड़ा रहब, बाकी गैर सीजन को तू देबा पैसा हमें? गैर सीजन आराम करे दिल करा। अच्छा, तू ही बड़ा चालू है का हो? पैसा देता, पैसा निकाला चली। पैसवा लिख ला, इकट्ठा एदा जोत दा, कुल संग ले लू। उधारी अब ना चले, उधारी ना चले, बताइ देत हई हम। अच्छा, कैसे तू ड्राइवर बन गई? हाँ? हैं? कैसे ड्राइवर बन गई? तुम्हें बताई हम कैसे? तो बेलना चलावे के चाहे, ड्राइवरी करे चल दे। हम कुल करी थे, तू कहाँ हाँ कौने दुनिया में? बेलना हम 3 बजे रात के चलाई थे, और ट्रैक्टर हम जवन है कि सबेरे चला आई थे, 10 बजे चल। राती कौन खाना बनौलू भौजी? 3 बजे राती के बनाई थे, 4 बजे खाई लेई थे, दिन भर फ्री रही थे, बताई देते ही। रतिये के बेलना चलावत हबू। हैं? ए, देखा, ज्यादा जिन बोला, नहीं दू चार केहुनी धई देब अब्बे तोहे हम ही। जाना? हाँ, रतिये के बेलना ना, रतिये के ना खाना बनाई तू का? ज्यादा बोलत हा तू अब, ओवर होता। का ज्यादा बोलत है? चला जा इज्जत से, नहीं दू चार पड़ाका मार देब अपने दुआरे, जाबा कहबा फलाने के मेहरारू मार देस हम्मे। जाना, इज्जत करत है तोहर, जा। मार देबू ऐसे का? हैं? मरौनी आइल। तो तू ही हमें मार के जा, मारा। नहीं। हैं? चला ठीक हो, देखाई जा हमरे खेते के डाँड़े तो हम बताइब हम। अरे तू जा, तोहरे सब ट्रैक्टर ना बांध ले, चलेगा। अरे तोहरे औकात बाटे, जा तू, जा। हाँ, है। हमार जोत दे भौजी, चला। हैं? हमार जोत दे। चला तू पुराना हिसाब लियावा, हम चली तोहार जोत देई। चला। कहो भौजी, हमार खेतवा कब जोताई? हैं? 2 बीघा के कनी कई दिना से ऑर्डर दिए, तू हमार जोतते ना हो। अरे यार, कहे रहे। कतन दिना से लइके परेशान हो तू, तू जोतबू कि नाहीं बतावा? जोतब भाई, जोतब। काहे केतना उतलान है? तब कब जोतबू, ई बतावा तू। हैं? तोहे कहे रहे हम कल शाम के आइब। कल शाम के आऊ, त का करे आऊ ना तू, ई बतावा। अरे भाई, कतौ बज गए त अब हम संझवा का आवत है, त काहे केतना उतलान है? तुरंत चला, हमार बिया सुखाई जाए तब तू चलबू। बिया उआ ना सुखाए, और जोतब हम, ई बात पे तोहार चलत है हम तुरंत। और पहिले पिछले हिसाब जौन है तू लेके आवा, ठीक है? अरे भौजी, लिख लत, कौन दिक्कत है, आपस में बात होई और देखा, का? यही तरह का सब जने करत जाओ भाई, त हम न जाबे कत्तौ। तब हम जब हिसाब लिखवाई धरे के रहे, त हम अपने घरे पर ही रहबे। चला, ले लू पुराना हिसाब, चला तू। देत हा ना? हाँ, देत है। पक्का? हाँ, देत है। चला ठीक बा, चला तू, हम अब्बे आवत है, खेते में रहा। कब लाइबू, ई बतावा तू। हैं? अरे यार, ट्रैक्टरवा निकालब, कुछ समय लागे। कितना समय लगे? निकल के रोडवा पहुँचब, बस 10 मिनट लागे, 10 मिनट। का हो, तोहार का हो? हमारा जोतत हन भाई आज 5 दिन से। तब एनोक जोताई उताई कि नाहीं? तू अपने जिम्मेदार हा के इनके? एक काम करा, तू चला, अपने चक्कर में रहा, इनके चक्कर में जिन रहा, तू चला, हम अच्छा भौजी, का हो? खेतवा भरे 5 दिन हो गया, जाई फिर से भर ली, 5 दिन बाद अइबू ना? हाँ, जा, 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 तू भरा, हम फिर आई 5 दिन बाद, जा। जाती भरे आई जाऊ। हाँ, जा, जा, जा हो, चला, तो हम आवत है। अरे, तोहे कहन 10 मिनट बाद आवत है। चला देखी तो तोहार 10 मिनट कब ला होता, जात ही अब। चला, अब ना आवे पड़े हमें, पहले सुन। अरे जा तू, हम ना आवे पड़े। बतावा, एक से एक मूर्ख परा बाटेन। अगर अब ई काम न करब ना, तो हमरे ऊपर बड़ी मुसीबत आई जाए। सब मजा पाए के जोतवाए लेंगे, पैसा देबे न करी। और चली हम बैठ के जोत के बैठ जाए, इनका सबके पैसा ले तेल लगाई, हराम करी। तोहई सब चलाक ना है, हमहू चलाक है। जब गर्ज लागे सात दाईं अइबा, तब हमहू चलब, बताई देत हई।